चंपाकली, ओ चंपाकली, न जाने बदरनवे कहाँ गई हो। जहिया देखे हैं दखिनहिया का गेड़ासा पहटत, तहिया से घरा बड़ा कम देखाती हैं। आय, मनिया कहाँ गई, घर मा का माहौल है, वनहरन कइ ना मालूम है ददाई, चुप्पियवे कहाँ भागी गई हैं। बसंती बिटिया, ओ बसंती बिटिया, अरे त प्यार से बोलाइत है, प्यार से। आई जाओ, नहीं कि अब्बा बहुत बुरा होई तोहरे संगरी, बहुत ज्यादा। राम दे हम कहित है, हमारी बिटिया टिटिया, ई बेटवा टेटवा ना, हम्मे सकून चैन से ना रहई दिए, सुख चैन हमार खाई गए हैं, खाई निगली गए हैं। दुनिया में इतनी महतारी है, सब चैन से रहत है, लेकिन हमारी चैन उड़ाए लई गए हैं, चोराए लई गए हैं। हे सासू अम्मा, ऐसे ना बोलावो, नहीं तोहार गटई खराब होइ जाई सासू अम्मा, बोली ना पइबू। ए हमारी माँ जी, ये हरियन तो देखा तुहे खातिर हम काव लाए हैं, या? काव लाए हो? हमार सासू अम्मा छोला भटूरा लइके आए हैं तुहे खरती। हम सुने हैं तुहे बड़ा नीकी लागती है, यही के नाते। या बहिनी, दिमाग उमाग नाम कई चीज बाटे। हम कबो अपने पतोहियन से ना कहन हम्मे छोला भटूरा नीक लागती है, त तुहे कैसे मालूम हम्मे नीक लागती है हो? बस ऐसे केहू से पूछे ना मालूम चली गा। हेला, हेला, हे हमारी बात सुना, मनगढ़ंत कहानी ना बनावा जानियो। तोहरे घतन 36 आई, 36 गई, हम्मे उल्लू ना बनाए पाए क्या हो? आ तू हम्मे उल्लू बनावे आई हो? उल्लू? सासू अम्मा, तुहे गलत ही लागत है, हम तुहे उल्लू बनाइब दादा, उल्लू भला बनाइब तुहे? नाही सासू अम्मा, हम तुहे उल्लू नाही बनाइब, का बाऊ कीमती पे। मनिया हाँ, उल्लू ना बनावती है तो तू का करती है? आय? हम्मे छोला भटूरा बिल्कुल ही ना पसंद है, आ तू कहती है हम्मे छोला भटूरा पसंद है। लेकिन सासू अम्मा, एतना फेमस डिश है, तुहे पसंद काहे नहीं है दादा? अब हम्मे तुहे बतावे के परी कि हम्मे छोला भटूरा काहे ना पसंद आए। नहीं सासू अम्मा, गलती होई गई। हे सासू अम्मा, त ई बताई दे तुहे पसंद का है? बहिनी, हम तुम्हें बताए त दीती है, लेकिन जौन हम्मे पसंद है, कौनो कीमत पर ना बनाए पाइबू। खाली हमार पतोह बनाए के हम्मे खवाए पावती है उ कुल चीज। और हाँ, बिटियो ना हमार बनाए पावती हैं। बोल बुड्ढी बोल, तेरे को क्या पसंद है? अगर तुझे मैं खुश कर दी ना, तो बीरेंद्र मुझे अपनी पत्नी स्वीकार कर लेगा। देखा बहिनी, हम्मे सबसे बेस्ट लागत है गजरी के हलवा, और दूसरा नंबर पे सोहिना। ई दुई चीज जब बनाए लई जाबू हमरे पतोहिया घतनी ना, त वाह वाही मिली तोहरे लोगन के, लेकिन नाही, नाही बना पाइबू। ए सासू अम्मा, कौनो जरूरी नाही है कि तोहर पतोहिया बनाई लेती है, हमरो तो पतोह होई, हमरे बनाई दिहन सासू अम्मा, त का देबू? तोहरे लोग किया हुआ हो, हमसे आई हो सौदाबाजी करे, चली जाया, सकल सूरत देखे ही शीशा मा, भारी में जाओ जानियो, हम अपने बिटिया खोजे कहा है। चंपाकली, ओ चंपाकली बसंती, कहाँ है यू नानी लोगे? हाँ अम्मा, ये है या नहीं आओ? आईती है हमार धिया, आईती है। तोहरे दोनों जनी के आज हम लतवन मुकाने ना काढ़े ने, त हमहू तोहारी माई नाई। ये बहिनी, गजरी का हलवा बनाई त हमरे बाएं हाथे खेल हुए। देखे हैं लाले लाल खइबो किहे हैं, लेकिन बनाए नाई हैं, लेकिन बनाई लेबै बनाए। अच्छा तो छोटी, तू गाजर का हलवा बनाएगी, लेकिन मैं सोहिना बनाऊंगी और इतना अच्छा बनाऊंगी ना कि तेरे से आगे निकल जाऊंगी। हाँ? चला बहिनी, बूढ़ा से तो फटकारी खाई गयन, लेकिन हाँ, आज बूढ़ा का हम दिल जीत के रहब, चाहे जैसा। खाओ पापा, खाओ, काहे नहीं खाते हो? बाबूजी, बाबूजी वट्टा मारे रहती रहिउ, आज पापा बोलती हो, कौने खुशी मा बहिनी? ये हमारे पापा, का बताई, जानती हो, जान पे आवत है, तब कहाँ नहीं बाटे, गदहो के बाप बोले के परत है। मतलब कि तन्हरे हम्मे गदहा बोलत है, गदहा। आई रे बसंतवा। आ जाओ हमारे पापा, हम गदहा का बाप बोले वाली बात किया है, यानी ना कि तुहैं, तू तो पहले से हमारे बाप हुआ ना पापा। चुड़ैलियौ लोग, तोहरे लोग ना बहुत खतरनाक की हौ। आय, आ ई जन मसलवा वसला लइया बाटे ने, यका नाई रखे खड़ी बीड़ी बामा, तोहरे लोग फैलाए के बैठी हौ। मने मसाला हो, पूरी हो, कहाँ तरकारी हो, मने कुल जगह रख दिया है, आ हमें खाना परोस कर दिया है, आ मेन बात यह पानी ना दिया है। चंपा कलिया, वो चंपा कलिया, ई काहे पूरी उड़ी छानते है? हाँ पापा, नीक नाई है का? ये पापा नीक ना होई ना, त बताई दिया, बताए। हम फिर से छानी देबै नीक नीक। पापा हो, तू खाओ, तू खाओ, बा मैया खरती परोस दीत बाटे, मैया खाई है। अब भौजाई, अब भाई? जानते हो, भौजाइन के जब किनराई देबै ना, त जिंदगी से हाथ धोवे के पड़ी। आ जानते हो, हम जिंदगी से हाथ ही ना धोवे चाही। हाँ, त जिंदगी से मुंह धोई ले। का पापा अन्हेरी जोते है यो? माई वाली बात करत हो तुहू? मने ई कौन बात बा, जिंदगी से मुंह धोई ली? त अपने त कहे है, ये जिंदगी से हाथ ही ना धोवे चाही थी, त उहे हमहू कहे ना, मुँह धोई ले मुँह। हमारी पापा बहुत फनी है, बहुत ज्यादा फनी है। ये पापा, ये के नाते हम कही थी गर्व बाटे कि हम तोहरे औलाद हुई, हमें गर्व बाटे। का होइगा पापा, का होइगा? ये हमारे बहिनी, तोहरे लोगन का गर्व हुई हमारे बिटिया हुए से, लेकिन हमें निराशा बाटे कि तोहरे लोग हमारे बिटिया हो बिटिया। ये बिटिया लोगे, कौना बात ही ना, जब भगवान दई दिहिन है तोहरे लोगन का त झेल लिया बा, अउरी का, बिटिया बनाई के अपन। मने तू का बहिन तक हमन का बिटिया ना समझत रहे हो का? ऐसन बात ही नाई है। अगर तोहरे लोगन के हम देखे घातेन, नाई मनतेन जनतेन ना, त इतनी बड़ी भय ना होती, अब लिखते होई जाती बचपने माटी है। हम सुने हैं ना भगवान जकरे घरे बिटिया दियत हैं, उ बाप बड़ा भाग्यशाली होती है, लेकिन हमहू भाग्यशाली है, यानी का बताई, हमार भाग्यवे न साथ दियती है। हे पापा, लेकिन आज से तोहार भाग्य साथ दी, काहे कि पापा आज से अंधेरी बंद, एकदम बंद। हाँ बसंता सही कहियो, एकदम कहे तो एकदम बंद। खाई लिया पापा, अब खाई लिया, आ टेस्ट कई के बतावा नीक बनत है कि नहीं। ना नीक बनत होए तो फिर से बनाई, नहीं तो अम्मा तो करियजा खाई ली है हमनी का। अच्छा बिटिया, तोहार करियजा का इमरती हुए, आए कि खुआवा हुए अम्मा खाई ली है। हे हमारी दीदी, ऐसा नहीं लागत है कि जैसे अम्मा बोली है अम्मा ना। हाँ, खाली बोलबे नहीं किहे हैं, तनिक पिछवा ताके के त देखी, अम्मा साक्षी साक्षी आ खड़ी हैं। अम्मा हो, आई गई, नीक किहू, नहीं तुही के बोलावे जाती रहे ने। हाँ, हे अम्मा, आई गई हो ना तो खनवा परोस दीत बाटे, खाई लियो। भौजैया के बोलाई ले, भौजैया का। अच्छा, कवन इमरती छाने हो? हाँ? ये हमारी अम्मा इमरती नाई, पूड़ी छाने हन, पूड़ी। अउरी तरकारी बनाए हन मशरूमे का। आ जानती हो, तोहरे लोगन से आज से हम प्यार से रहम, मिली जुली के रह। हाँ अम्मा, आज से सुधरे के फैसला ले लिए हैं, यानी अब अपने फैसला से हमरे पीछे ना हटबी। अम्मा बस तोरे आशीर्वाद चाही, आशीर्वाद दे, आ ज्यादा ज्यादा दिहे, ताकि हमरे अपने मकसद में कामयाब हुई। कहाँ जाती है हमार बूढ़ा? तू तो चुप ही रहो, बोले ना कुछ। जैसे तू है वैसे घर भर तोहरे औलाद ही हैं। हम का कह दिहन दादा, हमें चुप कराई दिहू तू। करवा चौथ है, हम भूखी रहन, कहाँ रहे, कहाँ रहे? बड़ा बिजनेस करे तोहरे आवती है। अरे करवा चौथ एक दिन तो घरा रही जाती हो तू। हमारी लंबी उम्र, उम्र मांगी मांगे बूढ़ा, तू आपन उम्र लंबी कैली है हायो। ये बूढ़ा, अब का करी, पैसा तो जरूरी है कमाई के, गए रहे न कौनो काम में। हाँ तो आपन पैसा आज से सियावा, हमसे बात ही ना किहो, जानो। अब नहीं बोलबा कुछ, नहीं बोलबा तोहरे मुँह में दही जामी गए। तो अपने तो कहे है अम्मा चुप रहो, बोले ना, इहना तो बाबूजी चुप है। नीक किहू हमार भौजाई आई गई, तोहरा इंतजार रहा। ए हमार भौजाई, पूड़ी छानी थी है पूड़ी। भौजी हो, तुम्हें अगर नीक लागत हुई ना, तो लई ले एक थरिया खाई लियो, केहू रोके छोके वाला ना बाट। हाँ भौजी, परोस दी, परोस दी हमार भौजाई, अगर खाए खाए तो परोस दी हमार भौजाई। स्वर सुनेन तो हरियन हम आए हैं, यानी तोहरे लोग तो उजागिर करत है, लेकिन सासू अम्मा तू काहे भड़की हो? तोका तो मालूम है, अरे हमार मोटकी पतोह हमरे घर में चार मरद हैं, मने चार ही नहीं है, पाँच ही हैं, लेकिन चारन का भी बियाह भा बाटे ना, एक ठुक नाई भा बाटे हमरे छोटका बेटउवा के, तो चार ही मरद हैं घरा मा। मेहरारू लोग भूखी रही, लेकिन चार मर्दवे चार राही रहीनी। नाई कहिन कि मने आज के दिना मेहरारून के संघरिया रही। त का कह सकती है सासू अम्मा, तोहर बड़का बेटउवा त उ है किहिन है। आय? अरे उचरवा, उचरवा त और खतरनाक बाटे, मुँह बउना। मोटकी पतोहिया हम तोका देख के शांत होई गए रहन। कहबे इहे कि हो देखो मेहरारू होई गए, लड़के पड़के होई गए, तबो बूढ़ा हमरे मर्द के मारती हैं। यही के नाते हम कुछ बोले न नाई, नहीं तो ना हम सार दिए थे ना, अच्छे से सार दिए थे ने। हाँ, कलिया जितना गुस्सा में हमरे दिलाए रही ना, उतना आज से पहले के गुस्सा दिलाए नहीं रहा। ओकर एक ठो छोटी सी गलती हमरे दखिनाही का घर उजाड़ दिया तय घर। का होई गा बाटे तोहरे दखिनाही का? अब का कह दिस हमार बनवरिया बेटउवा? हैं? तोहरे सास पतोह अंदर में अंदर का दादा मुचकी मार रही हो, हमहू का जाने के चाही कुछ। बाबूजी के ना बतायो सासू अम्मा बीरेंद्र के गलती, नहीं जानत नहीं है बाबूजी बीमार हो जाइए, हमरे नहीं चाहती है, नहीं चाहती है कि हमार बाबूजी बीमार हुए। हाँ हाँ हमार माई, तुम्हें तो बस बाबूजी का चिंता है, ससुइया चाहे बीमार नहीं अयोध्या पहुँच जाए, तब ससुइया के बारे में ना सोचबू। नहीं, ऐसन बात ही नहीं है, हमें चिंता तोहरा बाटे, बाबूजी का बाटे, लेकिन हम नहीं चाहती है कि बाबूजी बीमार हुए। यहाँ तक कि ललकी दखिनहियो नहीं चाहिए कि बाबूजी का कुछ कुछ हुआ। अच्छा ठीक बाटे, तोरे नाते हम बुढ़वा कुछ नहीं बतइबे, लेकिन कब तक छिपइबा तोहरे लोग? सच्चाई होती है, आ सच्चाई के हाथ गोड़ होती, हाथ गोड़। कबो न कबो सच सबके सामने आई जाई, चलत, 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 चलत। आज तक मनई सच्चाई के न छिपाए पाए है, न जिंदगी में छिपाए पाई। काहे कि सच्चाई एक ठो ऐसा कड़वा सच है ना कि आज नहीं तो बिहान ई सबके सामने आना ही आना है। ये अम्मा, कैसन सच्चाई के बात करती हौ? हमहू के बताई दो अम्मा, हम का ना जानी थी। काम कर, काम कर, पूड़ी छानती है ना तो पूड़ी छानी, नहीं तो तोर थोबड़ा रख के हम फ्राई कर देबै। अच्छा ठीक है दादा, तोहरे सास पतोह सही में अंदर अंदर कनक काटे आयु, सोना काटती है, सोना या चानी। ढेर करबू ना बिटिया अपन मनमानी, त याद दिलाई देब तुहे तोहार नानी। सुनाए सुनाए शैताने का कहानी, बनाई देबा तुहे हम चुड़ैल का रानी। ए हमारी मेहरारू, माफ कइ दो, गलती होइ गए रहा, दोबारा ऐसन जो गलती होई ना त चप्पल से मारे हमारी चप्पल से। ये हमहू गलती रहन, हमारी तारीखे ना पता रहा कहिया करवा चौथ हुए, आ तू फोनवा ना लगाई कि ना त हमार मालूम ही ना चला। अच्छा, जवन चार मनई 10 मनई बैठा थे होटलवा पे झिंगुन के, त वह ना बतावती रहा क्यों कि करवा चौथ हुआ का सब जने रड़ुआ हईन, कुआरा हईन, अभिन बियाह ना भय है। नाही हमारी मेहरारू, लेकिन उन्हरे सरवे अपने मेहररुआ को मानत ही जानत ही नाही है। उन्हरे तो चाहत ही है मेहररुए हमार करवा चौथ भूखी रहे और हमरे घरे न जावे। कुछ ही नहीं हम जानित है, कुछ ही नहीं, लेकिन आगे से ऐसन गलती नहीं होए के चाहिए। तू से तोरे बेटवन से समझाई हो अपने बेटवा। हे बाबूजी, अम्मा के नाराज ना करब, हमें हाँ भर दियो, हमें हाँ। अरे दादा हो दादा, तोहार बूढ़ा ना हमार मोटका पतोहा कमाल ही के बाटी, कमाल ही। ठीक ही है हो हमारी सोना, ठीक ही है, जैसन तू कहा। लड़िकन के अगवा ना हमें सोना चानी ना कहो, नहीं जानती नहीं हो। काहे ना कही, हमार लड़िकवे प्यारा है, हमार मोटकी पतोहिया प्यारी है, एनरा दोनों मिले नीके हई, नीके ना के हई, काहे कि अबहिन ये कहे ही बाबूजी हमरे सुधरे चाहित, अब बिगड़ब ना। नहीं, सुधरे वाली पंस ना हो, काहे कि तोहरे अंश हुए, ई ना भुलायाओ। हे हमरे बनवारी के पापा, तू टियड़, तोहर बाप टियड़ है, और पूरा खानदान टियड़। या गंगाराम का बिटिया, गंगाराम टियड़, गंगाराम का बिटिया टियड़, और दोनों जने का नाव टियड़। खाई ले भौजी, ओ भौजी, खाई ले त जा। हाँ, हाँ, नंदा, खाई ले भाई, अब आई का पहले बूढ़ा के देखी कहाँ गई। अरे रहाई दे, बहाना ना मारो। सोचत होबो नंदिया जहर माहुर न मिला खवाई दिए। टेंशन ना ले भौजी, जहर माहुर नाई बा कनवा मा। कनवा मा नाई रे दीदी, खानवा मा। अरे हाँ, हाँ, उहे सेम टू सेम, हाँ, नहीं त।